काल कहाँ है कलुआ का बप्पा? अउतिन तनिका पूछ लीत, जाइत तनिका मेला वाला देख आइत। हाँ, पूरा माघ बीता चला जात बाटे भाई, एको दिन हम माघे के मेला देखे नाई गए। अब इतनी दिन होई गए हमरे बियाहे के, हम आज तक कहियो पता नाई पाने कि माघ के मेला लागल है कहाँ। गाँव के कुल मेहरारू जाए जाए मेला देख देख आवत हैं, लेकिन हमार कहियो नसीब है कि हम चली मेला देख आई। हाँ, नहीं तो इहो नाई कहिहैं कि चलो मोटका तुहा तनिका मेला घुमा लाई। इही दिन भर खेती बाड़ी गृहस्थी में बझान रहिले, और दुई ठो लाख पड़िया बांध दीन, उन्हन के चलाओ खियाओ, इही में लपटियान रहो। इहो नाई कहिहैं कि कहियो चलो आज तुहू घुमा लाई, चाट चाउमीन तनिका मेला में के खिया लाई। लेकिन आज हम नाई मानब, आज हम मेला में जाए के रहब। आज ललकी और दक्षिणहिया दोनों जात बाटी, उन्हन के संगरी हमहू जाब मेला में, आज हम नाई मानब। हे अम्मा, हे हमहू के लियाई चले मेलवा में ना, हमहू के लियाई चले। तू तो और दहिजर का पूत पहिले लौछियान चला जात हव एकदम। अबहिन हमार कौनो पता नाई बाटे, ठिकाना बा कि हम जाब कि नाई जाब। अबहिन देखो हम्मे जाए देलिन कि नाई जाए देतिन। हाँ, तू पहिले से कान का जिदियान फिट्टा है, अम्मा हमहू चलब, हे अम्मा हमहू चलब। अब जब हम जाब तब लियाई चलब, अब नाई जाब तो कैसे लियाई चलब? आवे दे तोरे बप्पा का तनिका पूछ ली। हाँ, जाई देख आई कि ना जाई, नाई का पता लागे पहिले से पहिर ओढ़ के तैयार रही, तू तैयार कराई ली। अब बाद में आवे, अब पर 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 मुड़े करे लागे, तब जा हुक ना मिले। हे अम्मा हे, जब ते चले तो हमहू के लियाई चले ना, अगर बप्पा तोका जाए दिए तो हमहू के लियाई चले ना। ठीक बा, ठीक बा रे कलुआ, ठीक बा, तहू के लियाई चलब। आवे दे, आवे दे। ठीक बा अम्मा, ठीक बा, हमहू के लियाई चलियो। अरे माघ भोरहरी जेठ दुपहरी, अरे माघ भोरहरी जेठ दुपहरी भादवा आधी रात के, आ तीन टेम जब टट्टी लागल जानो छाती फाटि गए, आ तीन टेम जब टट्टी लागल जानो छाती फाटि गए। आवत है रे कलुआ, तोर बप्पा आवत है। कुछ ते बोले ना, ठीक बा, हम बतवाई लेब, ते कुछ बोले भर ना। ठीक बा, ठीक बा अम्मा, ठीक बा। सुबेरे सुबेरे सूत के उठो, लोटा लई जाई के खेते में बैठ के। हाँ, पंचायत करे में मजा ही कुछ अलग है। हे कलुआ के बप्पा, ए, तनिका भर सुन लियो। हे कलुआ के बप्पा। का होइया रे मोटकी, तोका सुबेरे सुबेरे? आय, जात रहन डिब्बा में पानी भर के हगे, अब उहो नहीं करे जाए देबू तू। भिनहिए भिनहिए का मरवैबू? कलुआ के बप्पा सुनो, कलुआ के बप्पा सुनो। बताओ, का भा कलुआ के माई? अरे गुस्सात काहे खाओ? हमार बतिया तो एक दाई कम से कम सुन ले, हम कहत का हई। हाँ, हाँ, बताओ, बताओ अपन बतिया, तू बताओ। हे, हम कहत हई ना कि ललकी और दक्षिणहिया आ रही, तब उन्हन कहत रही कि चलती जिज्जी तनका माघ के मेला देख आइत। हाँ, वराए वाला बाटे, एकदम आखिरी आखिरी चलत बाटे। अब वही नदिया किनारवा कान कहाँ लाग बाटे, अब कहते तो जाए देख आइत तनिका भर। यह बाकी रहा भिन्नही भिन्नही, आय? सूत के उठल, आ हगब ना मूतब, पहिले यन्हा जाई हम मेला देखाए के लइके आई। हाँ, नहीं तो तोहार काम तो और एक्को ना समझ में आवत, न चाय, न नाश्ता, न खाना, न पानी, जाती है माघ के मेला देखे देखाओ, वरंता बटुअरे जाती है। हे गुस्साओ ना, हम तुहे नाई कुछ कहत हई, तू खाली हमें पैसवा दे दियो, हम जाब ललकी और दक्षिणहिया के संगरी देख आइब ना, है खाली तू पैसवा दे दियो हमें। पैसवा लिए के दाई तो तू चलुए है, उहे तो भर तोहरे हइये बाय, पैसवे तो खाली तोहरे देखात है, मटकौ नहीं के। हे ज्यादा नाई चाही, 1000 रुपया खाली दे दियो, हम जाब मेला देख के चली आइब ललकी और दक्षिणहिया के संगरी ना, आ ज्यादा टाइम नाई लगाई, हे चली जाई ना, बड़ा मन कहत बा, हे चली जाई। हे चली जाई ना, हे चली जाई ना, करे हैं एकदम। रुको, जाई हम पहिले हग के आई, हमरे बड़ी जोर से लाग बाटे, अब हमरे बर्दाश्त नाई होत बा, हम जाई तनिका निपट के आई, तब आए के बारे में बतुआत है, ठीक बा? अच्छा जा, जा जल्दी से आ जाओ। हाँ जात है, अब आवत है। अरे का भे जिज्जी, बनवारी भैया मानिन कि नाई मानिन? आय, जाए दिहे कि नाई मेलवा देखे? अब तहूँ है रे ललकी, भिनहिए से देखत है, सूत उठ के मनावत है, लेकिन वो माने के रजिए नाई है, कहत है कि जाई हगी आई पहिले, हमरे बड़ी जोर से लाग बा, तब आई तब वह बारे में बतुआत है, बताइबे नाई किहिन कुछ। तब जिज्जी, तब का होई? चलल जाई कि नाई मेलवा? के टेंशन ना ले रे ललकी, मेलवा तो चलब, मेलवा चलब चाहे एक खत्ती कतल होई जा। अबहिन प्यार मोहब्बत से समझावत है, मान गइन तो ठीक बा, और नाई जबरदस्ती जाब। अरे नाई जिज्जी, ऐसन ना किहो दादा, जनतिउ नाई, बड़ा टेढ़ मनई हैं बनवारी भैया, अब गुस्साई जालिन तब काव कइ बैठलिन, कुछ पता नाई रहत। ऐसा ना कियो, अगर वो कहिहैं, वो राजी होइहैं तबे चलियो, और नाई ना राजी होइहैं तब ना चलियो, रह दो, अगले साल चला जाई। हाँ, वैसे ओराई गवा तो मेला कहाँ बचले बा, अब एकदम ओरंता होई है। उहे, वही के नाते तो हमहू परेशान हई, सोचत हई चल चलित तनिका, हाँ, देख वखि आइत, तब मान जइहैं तब ठीक बा, नाई मनिहैं तब का कही जाई। हाँ जिज्जी, सही कहो, नाई मनिहैं तब जबरदस्ती ऊपर होई के थोड़ी जाए मिली। अरे ललका जिज्जी, तू यहाँ आज खड़ी है दादा बतुआती बाटी, हम तोहरे घरा तुम्हें हेरत हई। ऊ का, अब तुम्हें का घट गया? कुछ ना घट गया दादा, वो पूछे रहन कि मेलवा कब तक चलबू देखाए। हाँ, तनिका बनाए खाए तो जल्दी हमहू तैयार हो जाइत। अब जा भतार काटी देखत है, यहाँ जिज्जी के सपराइये नाई होत बा। बनवारी भैया कान के रिसिया गइन डब्बा लइके होहरियन। हाँ, अब जब जिज्जी तैयार होइहैं तबे तो कुछ होई। का बात है, जिज्जी नाई जइहैं? ई भतार काटी एकदम सनकही बा। हम ई कहेन कि जिज्जी नाई जइहैं? हम ई कहेन कि जिज्जी के सपराइये नाई होत बा। बनवारी भैया कुछ कहिन नाई, चला गइन वही वरियन। अब अइहैं, जब वो कहिहैं तब जाए मिली, अब नाई कहिहैं तब का? तो का भा जिज्जी, चलो हमरे दुई जनी तब तक सपरल जाए, और जब बनवारी भैया अइहैं उन्हें कहिहैं तब जिज्जी तैयार हो जइहैं, अब नाई कहिहैं तो हमरे दुइये जनी चल जाई। जा ये भतार काटो। का रे दखिनहिया भतार काटी, ते हमरे बिना ते चली जाबे रे मेलवा देखे, आय? अगर हम नाई जाब तो ते चली जाबे अकेले? अरे जिज्जी, हमार कहे के मतलब उ नाई रहा, हमार कहे के मतलब ई रहा कि अगर मान लियो तुहे नाई जाए देथिन बनवारी भैया, तो हमरे दुई जनी जाब मेलवा देख आई, अब जवन कहबू तुहे खत्ती खरीद लाइब। बड़ी होशियारी है तू, बड़ी तोहरे दिमाग है। जा ये दखिनहा, हम नाई जानत रहन। सुबेरे सुबेरे हल्का होए में मजा ही कुछ अलग है, एकदम शांति महसूस होई गे, पेटवा खाली होई गे। अरे का हो, तोहरे सब जनी कैसे यहाँ इकट्ठा भा हो? कुछ नहीं, कुछ नहीं है, आ रही हमें बुलावे, कहत रही कि चलती मेलवा देख आउती जिज्जी, तब वो हम कहन तू आए जा, तुमसे पूछ ली, अब बिना तुमसे पूछे थोड़ी हम जाब। ये मोरा राम, जैसा लागत बाटे हमसे पूछे बिना कौनो कमवे नाई करती। जा ये मटकाओ। अब का जाओ ये मटकाओ, अब पूछत हई तब ओहू में नाई राजी हो, और ना पूछी तब अब उल्टा चलते हो कि हमसे पूछित नाई, मोटकी अपने मन का करती बा। अब पूछत बाटी तब ई मेर बतुआत हो। आय, अब जाई कि ना जाई, अपन आखिरी फैसला सुनाई देव। तो हमार आखिरी फैसला ई है कि हमरे लगे एक्को रुपया नाई है, अगर तुम्हें जाए के हो मेला देखे तो जा। तो का भा, तोहरे लगे रुपया नाई बा? हम धरे हई, हम धरे हई, हम अपने माई के यहाँ गए रहन, हम जब आवत रहन तो हमरे माई हमरे हथवा में धरे रही 500 रुपया। अब 500 रुपया जब अपने बहिनी के यहाँ गए रहन तब पाए रहन, 1000 रुपया हमरे लगा बा, हम चली जाब देखे मेलवा ना। ठीक बा, ठीक बा कल्लू पापा। अब का रे मोटकी, कल्हिया हमार पेट झरत रहा, दवाई लावे के रुपया मांगत रहन, तब तो कहे हमरे नाई बाय। अब मेला देखे के दाई तोहार माई तोहरे हथवा धरे रही। अरे उ हम भुलाई गए रहन कि हम धरे है रुपयवा। ऐसे भुलाबू मटकाओ, कौनो दिन हमहू भुलाई जाती, चली जाती घरा दुआरवा छोड़ के, तब बड़ी नीक रहा। भुलाई गए रही है, वो रुपयवा धई के भुलाई गए रही। चल जिज्जी चल, चल, परमिशन मिल गया, चल, चल, जल्दी उठ, चल सपर। अरे हाँ रे ललकी, अब तो हम चलबे करब, अब तो हम चलबे करब, चल, चल। हे अम्मा, हे अम्मा, हमहू चलब, हमहू चलब अम्मा, हमहू चलब। लियो, ये नहु दहिजरू पूत जिदियानिन, 1000 रुपया बाटे, वो धरे बाटी, अब वही में नहु जिदियानिन। अब वहाँ चले के बाद ये नहु का नौटंकी शुरू होई, हम ई लेब, हम ऊ लेब, बोले न पूरा मेला में खरीदे के होई। अब 1000 में का करी बताओ? हे अम्मा, हे अम्मा, हम कुछ नाई खरीदब ना, हम्मे लियाई चल ना, हम कुछ नाई खरीदब अम्मा, चल ना, चल हमहू चलब ना। अरे लियाई चल जिज्जी, लियाई चल, बेचारा जिद करत बा, लियाई चल, लियाई चल, लियाई चल। अच्छा चल, चल तहू चल, लेकिन वह मेला में चले के बाद मरेउ ना कि हम ई लेब, हम ऊ लेब, हमरे रुपया बाय नाई, बताई देत हई। ठीक बा ना अम्मा, ठीक बा, हम कुछ नाई कहब, ठीक बा, हमहू लियाई चलब ना। ठीक बा, चल, जा कपड़ा पहिर के आओ, आ जा रे ललकी दखिनहिया, चल कपड़ा पहिर पहिर आओ, आ चल, चल जा, चल। ठीक बा जिज्जी, ठीक बा, चल। ललकी, अब ये दखिनहिया, ले, पहुँच गए रे मेला में। अब बताओ, कौनी ओर से मेला शुरू कइ जाए? अब तुहू हयू जिज्जी, जौनी ओर से मन कहे चलतिउ नाई, अगवा अगवा तू चलो, पिछवा पिछवा हमरे लोग हई, चलो, जौनी मन कहे तोहार तौनी चलो। चले आओ, चले आओ, तब इही वरियन से चलल जा, चला। तब भैया लोग, तोहरे लोग का माघ मेला पार्ट 1 अगर नीक लाग होए, तब लाइक करो और हाँ, कमेंट करके बताओ कैसन लाग माघ मेला पार्ट 1। तब भैया पार्ट 2 में इनके लोग का हम खूब अच्छे भूजब। अब देख लिया लइके आ हैं हमरे अम्मा, इन्हें लागत बा कि हम कुछ खरीदब नाहीं, लेकिन पार्ट 2 देखो भैया लोग, तब तोहरे लोग का पता लागी कि हम कल्लू कुछ खरीदा ना कि नाहीं। तब मिलते भैया लोग तोहरे लोग से अगले पार्ट में। तो आप लोग हमरे चैनल का सब्सक्राइब कर लो, नीचे देख लो भैया लोग, नीचे जाए सब्सक्राइब कर लो। ठीक है भैया लोग, चलते ही, बाय बाय, राम राम, मिलब अगले वीडियो में।